अरे जल्दी आवत जा यार तू से, आ का करत हा? अरे यार बहुत काम है यार, अरे जल्दी आओ। आ पुत्तीलाल, अरे उहो सीढ़िया उठा लाओ, अरे जल्दी आओ। अरे घरा सजावे बिना फुलवो लेत आओ। अरे यार यादव यार, तू ही लइ ला यार, काहे देर करत हा? अबे बहुत काम है, खाली ना रहबे पूरा दिन। अरे जल्दी आवा यार, अबे दुनिया भर के काम पड़ा है। अरे भैया सोचत होब्या, काहे इतना हलबुलान ही? अरे भैया आज 31 तारीख है, 31 दिसंबर हुई गया है। अरे सबेरे के 10 बज गया है, अबे तक कौनो काम धाम ना भा है। अबे दुनिया भर के काम पड़ा है। इन्हन सारेन पता ना कहाँ मरत है। यार भैया आज थोड़ा व्यस्तता रहे। यार भैया यार, सारा प्लान सुने ना, समझे ना कैसे करे का है, वह सब करे का है भाई, पूरा दिन लग जे, लेकिन इन्हन के अबे जुआ ना रेंगी है, कौनो सारे सोवत है, कौनो झाड़े गा है, केहू सीढ़ी लग दौड़त है, देखात ना है एको मिला सारे। अरे भैया काहे गरमात हा हो, यह देखा सीढ़ी लेके आ गए कि खटाखट अबहिन घर सजा देत ही कि। अरे पुत्तीलाल, ज्यादा हीरो जिन बना, नहीं तो गिरबे तो कहा नवा साल अच्छे से मन जे, टूट गए एक आध हड्डी तो बहिन तोहका अस्पताल लग दौड़े के पड़े। अरे सीढ़ी खड़ा होके लगावा यार, तू शायद जमहत करत हा, बहिन गिर जाबे। अरे भैया हे या होई गया कि, आवत ही अब एकैती लगाउब कि। छेदी काका देखा, ठीक लागत है, अच्छा है कि नहीं? अरे भैया बहुत मेहनत लागी है हो काका। अरे सुखे बेटवा एक नंबर, एक नंबर है। नया साल के तैयारी धूम धड़ाके से होत गया है। बनवारी बेटवा, बहुत तगड़ा सजवावत हा हो। ए छेदी काका, अरे अंग्रेजी वाले, तै हियाँ सुना, तहार कौनो काम ना है। तू बैठ के बस तप्ता जलावा, आग बारा बस, जे ठंडा है तुरंत आए के हाथ सेक ले। यार बहुत ठंडी है यार भैया, बस तू इहे करा, लैला कुल्हरी चीर जावा चैली, बारे रहा तप्ता दबाए के। अरे ठीक है बेटवा, ठीक है, अब बारत ही तप्ता, लहका देत ही कि, सुखे बेटवा जलाया तुरंत बताया, लहका दे। बनवारी भैया, घर एक नंबर सजाए उठा है, अब आपन आपन काम कहा करी। चला ठीक है, जौन सजा दीन है सब ठीक है, सब जने आपन आपन काम पकड़ ल्या, जे जौन कहे रहन, लाए के सब धरा जल्दी। पुत्तीलाल, तोहार खाए के व्यवस्था है, का का खियौबे आज? जल्दी बतावा, समय नहीं आए, समय बेकार करे, तो जूता खाब्या। तो भैया हम तो कल बताए रहे, अब बाटी चोखा, लिट्टी चोखा रहे, बैगन के भरता और लिट्टी और चोखा सब मिला के बनाउब। इहे करब भैया हमार, हम कहा जाई हम अपन सारा सामान के व्यवस्था करी। चला ठीक है पुत्तीलाल। यादव, यादव तहार का प्रोग्राम रहन? जल्दी जल्दी सब जने बतावा, फिर वही हिसाबे काम करी यार। समय थोड़ी बेकार करे का है। अरे यार, यार देखा था 11 बज गया, 12 बज गए बहिन। अरे भैया धूम धड़ाका के व्यवस्था हमरे तरफ से है। राकेट, सुतली बम, अनार, मिर्ची, चकरी, छुरछुरिया, सब पड़ाका के व्यवस्था हमरे ऊपर है। अरे बनवारी बेटवा, हमार व्यवस्था यह है कि बैठ के ढपली बजावे का है। अब बुढ़ऊ बेचारू ढपली बजावे, हम जात ही अपन ढपली भूल गया ही लावे। कामचोर बुढ़वा, सारे के नौटंकी बहुत आवत है। वहिन दारू पिए क होए तो कहे सार अंग्रेजी में पियब। सुखवा, तहार का व्यवस्था है? हियाँ पहले झाड़ू मार, झाड़ू मारे के बाद जौन व्यवस्था होए ओका कर, समय जिन बेकार कर। अरे भैया, सारी मेन व्यवस्था हमरे ऊपर है। हियाँ झाड़ू मार के हम जात ही अपन डीजे बैंड बाजा लेके आवे। अरे नचनिया उचनिया करे ही भैया, बहुत तगड़ा नागिन डांस चले। अरे सुखे बेटवा, लॉलीपॉप वाला गाना जरूर लगवाया। अरे नया साल है यार, बहुत मजा आई। ओहो बुढ़ऊ, लॉलीपॉप के गाना सुनिहैं, मुँह में दांत है नहीं, लॉलीपॉप खइहैं। चला जा अपने अपने काम पे जा। सब जने, तई पुत्तीलाल भौरी ठीक से लगवाया, ज्यादा धुआं ना हो पावे। यही पेड़े के नीचे लगवावा तू अपन सारा सिस्टम। यादव, तहार सिस्टम रहे जहाँ छेदी काका खड़ा है, और सुखेलाल, तहार सारा डीजे सिस्टम हियाँ बगली, हियाँ ही लगवावा। अरे पड़वा के माई, सुनत गहा, कहा तही तहा जलेबिया बनी कि ना अबे? सब सारे चला गा हाँ। एक प्लेट में गरमा गरम निकाल लावा, जल्दी से खा ली, नहीं सारे अबहीं ना जइहैं, जल्दी लाओ। हाँ वाह, कितना का चिल्लाता है? अबे जलेबी फलेबी बनी ना है, गैस खतम होए वाली है, कहे भरा दे है, तो लकड़ी चिरवा के रखे हैं, हम धुआं जलेबी छानी, अबे समय लागे, अबे बन न पाए, अब दोबारा बोलाया जिन, नहीं तो बहा देब जलेबी वलेबी मोर चली गई। अरे भाई, देखा था इनका गुस्सा, हम गुस्सैली है भाई, का करी, डेराए के पड़त है यार, नहीं तो यार छोड़ छाड़ के चली गई अपने घरे। यार भैया, नया साल है कि चाहे ना करी। अरे लिट्टी चोखा ने किया है धोखा मेरे साथ भैया। अरे पुत्तीलाल, तई बचाए के, बचाए के, नहीं तो सारे सब बारी देउब्या। तई धीरे धीरे। अरे भैया, केहू पीछे आहत नहीं हो, और नहीं तो चढ़ के तो बाद में कहा जिन कि चढ़ा देहेन सुखे। ना, हटा रहा। बे सुखवा, हुआई खड़ा कर। ना, अब ट्रैक्टर पीछे आई तो सारे तहाय हम खोपड़ाई फोड़ी जाऊ। खड़ा कर हुआई। हुआई से एक एक डीजे उठाए के लेके आओ। अरे भैया हटा हो, जल्दी हटा, हटा नहीं तो गिर गए ऊपर। अरे वाह सुखवा, बहुत तगड़ा डीजे लाए बे। के कहा? अरे कितने बुक करे है बे? बहुत तगड़ा डीजे है, पूरा गांव दनके आज। अरे भैया, आम खा गुठली जिन गिना, डीजे का आनंद ला और पैसा जिन पूछा केतना के लागा है। अरे सब हम देब हो, चिंता जिन करा। अरे शाम की नचनिया है, डीजे चले ये। ओहो सुखे बेटवा, अरे भैया हेमन तो लॉलीपॉप गाना जरूर चलाया। अरे बेटवा बहुत तगड़ा डीजे है हो। अरे भैया जगह छोड़े रहा, हम आवत ही, हमारा सारा सामान आ गया है, हटा रहा, जगह छोड़े रह जा। हे भाई यादव, पूरा गांव दगौबिया का भाई? इतना पड़ाका, इतना रॉकेट, अनार सुतरी, अरे बाप रे। अरे बनवारी भैया, अबे हम और आवत है, अबे दुई दाएं और लाउब, अबे बहुत खरीदे ही, बहुत तगड़ा धमाका करब। सब जाने कि बनवारी ग्रुप की तरफ से हैप्पी न्यू ईयर बोला जाता है। सब जाने कि बहुत सही यादव, और लावा, अब दगावा जाए, जनाए, अब बनवारी एंड कंपनी की तरफ से पड़ाका दगत है। भैया, अब बहुत तगड़ा होए वाला है आज। आज के रात बहुत तगड़ी रहे। अरे यार यादव यार, ई सब बहुत खतरनाक है। ये एका सब काहे लाया है यार? बहुत प्रदूषण होए आज, यानी धुआं धुआं कर देबे आज। भैया, ऐसे में होए वाली है हमारे सबके नए साल के तैयारी। बहुत तगड़ी भय है, बहुत मजा आवे वाला है। अरे भैया, आज रात में नाच, गाना, लिट्टी चोखा, अब धूम धड़ाका पड़ाका सब दगे भैया। कहाँ गए छेदी काका हो? ए बेटवा या पिछवा ही, पिछवा बैठा ही, आ तई ठंडी लग रही, वह तापत ही। ए बनवारी भैया, भैया, तई सुना हो, कहा तही हमार सबके सारी व्यवस्था हो गया है। तू आपन करा, दारू चखना के व्यवस्था तोहरे ऊपर है। एका सब व्यवस्था भाई अब तू करा। यार, तू सही इतनी तगड़ी व्यवस्था करे है यार, लागत है हमहू के इतनी तगड़ी व्यवस्था करे के पड़े का? चला ठोर्रा प्लान कैंसिल। अब जितनी रहे सब अंग्रेजी, अंग्रेजी के साथ चखना फ्री। हाँ। ये अंग्रेजी, बस भैया हमका दुई बोतल चाही, दुई बोतल के बाद डीजे, डीजे पे सुखे लाल। अरे बनवारी बेटवा, हमहू वही, दुई बोतल हमरो अंग्रेजी के साथ चखना फ्री वाला सिस्टम हमरो बिना। लेकिन हम एका व्यवस्था करब, जब सब मनाए उठे तब, जना तनी के पिए के बाद डीजे पर नाचा जा, नाचे के बाद टनटना के सो जा, बस। सुना कहा, कहा तही जलेबी छन गया है, सब जने बैठा, लेके आवा तही। अरे भौजी लेके आवा, सब जने ही बैठा ही, पाँच छह जने ही, लेके आवा 2-3 किलो, दबा के खावा जाए। अरे यार देखा भाई, हम जब मांगे तो कहीं सबे ना छनी है। अब ढेर जने आ गया है यार, हम दबा के हमारे खात हैं। का करी यार? चला ठीक है यार, सब दोस्त यार हैं, खाए जा की। चलते ही भैया हम तय खाए जलेबी। अबहिन के वीडियो में बस भैया यहीं तक। आज रात 7 बजे देखब ना भूलिहैं। अरे बहुत तगड़ा वीडियो है भैया, आप आपन हंसी ना रोक पइहैं। अब भुला जइहैं घर, इतना तगड़ा वीडियो है, देखब ना भूलिहैं। अरे भैया, 2021 के विदाई है, रात 7 बजे जरूर देखिहैं, बहुत तगड़ा वीडियो होए वाला है। उही के बाद रहे नाच गाना, दारू पार्टी, सब उही के बाद रहे, जरूर देखिहैं भैया एक बार। अगर भैया वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर जा, चैनल अबे तक न सब्सक्राइब करे हो तो सब्सक्राइब कर ले। अब मिला जाए भैया रात 7 बजे, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, happy new year. Happy new year.